हाँ, उ ना, जैसे ई कहत है, रस्तवा में कौनो तकलीफ होकलीफ त नाहीं भा आवे में? नहीं, नहीं भा। हम दूर चला, दूर, दूर, दूर चला। अच्छा, ई बतावा, कौनो जैसे टेम्पू वेम्पू वाला छेड़े ओड़े त नाहीं तो है ना? खुद छिनरा लागत है, दूर चला। अरे, कहत है चौधराइन, बड़ी टॉप तू लागत हो जानू। लात खाबा का? नहीं, हम का कही, जब खाना खाई थे, लात थोड़ी न खाई थे। अच्छा। हाँ। तो तनी दूर बैठे, हमका छुबो मत। करंट लागत है का? हाँ, करंट लागत। चला, एकर मतलब हमरे में भाई पावर है चौचक। उधर चला। दीदी बुलाई क्या? समझ गए। हमें लागत है, सही में तू हमरे पतोहिए के मतलब मौसी हऊ। ई कहत रहे, तू जा पानी पिए आवा, जा। हमरे पियास नहीं लगी। तो चला हम पियाई देई। अबे साले। अबे परे तो भगवा यहाँ सुट के। जा, अच्छा पिए आवा, जा, जा, अब जा, जा। बाबू, चारा वारा डाल दिया। चारा डाल भाई, तो का करबे, हमरे कपड़ा बैठबे का? कपड़ा में ना बैठब। हाँ। और जौन सड़िया वाली पहनी बा, कितनी गजब लागत है। अरे सारे, वो ओकर मौसी है, पागल सरवा, ओकर मौसी पीछे सरवा पड़ा है। मौसी है? और का? तब उ वाली के है, जौन के सतवा बा? उ ओकर बहिन है, पतोहिया के। त वही से हमार सेटिंग बनाई दे है। अरे सरवा, उ तैसे उमर में कितनी बड़ी है और तै सारे कितना छोट है। छोट बड़ा से का बा, हम अपन बड़ा कइ लेबै दवाई खाई के। अच्छा बच्ची, एक बात बता, तै हमार रियल औलाद है कि सेकंड, मतलब पड़ोसी वाला है रे? वह सब के ना मालूम है, खाली तू ही मालूम बाटे। ई त सरवा का सही हम बताई हमका, सारे एक दिन तोहरा ही नाते हम सारे पगलाई जाबै, समझे? तोर माई कहाँ हो रे? माई? हाँ। माई उधर होए। उधर ही होए। तो तू सरऊ इधर का करता है? तहु जो बोकड़ी सोकड़ी चराव और ज्यादा मेहरारून के और लड़किन के पीछे जिन पड़ा कर, सारे नहीं ते। अब वहाँ लार चुए लाग सारे के कर। पागल सारे नहीं ते। जो घरे, जो और यार सुन ले, कौनो के ने आँख उठाई के देखे जिन, समझे? चल जो अब। काहे ना देखी? हाँ? इतनी अच्छी लागत है, जना कि रसमलाई। हाँ, सरऊ रसमलाई, ओकर मौसी जानते, जैसे तोर भौजी हो खतरनाक, वैसे ओकर मौसी हो खतरनाक हो, बहुत थप्पड़ चलावत है। तू ना पटाए पइबे त हम पटाई दिखाइबो के। ए सारे एक एक दाई सही ही लागत है, तै सारे हमरे औलाद है। काहे से सारे तोहरे छिनरई से ऐसन लागत है कि तै सारे हमरे ग है। काहे से जब माल हमसे ना पटाई त हमहू ऐसे काम करी, चैलेंज से पटाई, लेकिन तै सारे उ काम ना करे को तै के, ठीक ना? चल जो। ठीक बा बाबू। जो। ठीक बा। अब बताई, दीदी हमार बाथरूमो नाई बनवाए बा। जहाँ मन करे वहीं भेज दही, जा पिछवा कइ ले। पता नहीं कहाँ कइ ले ई। कुल इहाँ के नीच बाहेन लड़िका। तै घरे भग, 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 भग यहाँ से। कहो, तुम्हारे भैया सड़ुआइन हो ना? सड़ुआइन नहीं तो से का पिछवा पिछवा घूमबे? त हमार त सड़ुआइन लगबू ना, त हमसे सदिया करबू कि ना करबू? एकदम छिनरे हुए, एकदम नीचे हुए का यहाँ? कुल गौवा के छिनरे हुआ का तोहरे पिछवा पिछवा लगा है जब से आई। त बताओ, सदिया करबू कि ना करबू? भाग जा फुकौनो ना, जवन लात मार के गिरी जाबे ऐसे। भाग यहाँ से। का भाई, ये कैसन हऊ? पानी वानी ना पीऊ का? घर आई यहाँ, आवा तनी हरिया। हाँ, खड़ा रही, हम कइ लेत हई। खड़ा रह तोरा समय। अच्छा, ओ, समझ गए। मतलब, आई हऊ करई ना? जैसे बेटवा छिनरा, वैसे बाप छिनरा। तैसे पहुँच गए ना ऊ। यही ठीक है। नहीं, नहीं, कौनो बात ना, हम हर मुड़ी कइ लेत हई, तू कइ ले जानू। नहीं, सामने खड़ा रहा, हम कइ लेबै। अच्छा, सामने खड़ा रहे? हाँ, कइ लेबै। अच्छा, कइ तब सामने। अबे साले। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। ठीक है, तू कइ ले, हम जाते घरे ना। तोहर मौसी कहाँ गई? मौसी घर में बा, जा। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, जा। ई देखत हऊ ना, एमें देखबे करू ना, कोई बलात है, एक कोई बलात है, एक कोई बुढ़वा सुतत है। हाँ। और एमें भूसा रखा ना। अच्छा। और साला को भौजी, एक बात कही? कहा। ई तोहार मौसी है ना? हाँ, तब? इनसे हमारे काम हो सकत है? मौसी? पूछे चाहत है, बताओ, हाँ कहू तब बताइब आगे, हाँ? बतावा, ठीक, हाँ, ठीक। ठीक बतावा। हमार बियाह होइ जाए इनसे? मौसी, मौसी रह गए बियाह करे लायक तोहके, हाँ? ऐसे नाटा भरे के है या मौसी बियाह करे जात है? हम नाटा भरे के हई? नहीं, पाँच हाथे क हया। हम पाँच हाथे तक ना हई। एक मिनट, तोहे हम बतावत हई। ई हमरे गाँव में कुल एक नंबर छिनरा अउ बकचोद है। कब हम लतियउबो करब, रिस लागे इनका। यार देखा, ऐसे हम बड़ी होइ गए। बड़ा हो गए। बाप रे, बड़ा होइ गए। कुर्सिया पे चढ़े से केहू बड़ा हो जाए, कुर्सी चढ़े से बड़ा हो जाए? हमें इतना चढ़ी तबे है ना, उस बड़ी हो जाए। तब इनसे बियाह ना हो पाए, यानी कि तब एक और कौन तरीके से समझावे पड़े का? तब एक काम, लात खाए हैं। तब एक काम करा दूसर। का? जौन तोहार हऊ बहनिया, उसे बियाह कराए दे हमार। ई बतावा, और केहू गउँवा में नाहीं मिले तो का बियाह शादी करे बिना? जब केहू गउँवा में मिले तो का करे कि हम देख के परेशान होई। तो हमरे बहिनी और हमरे मौसी मिलते का तोसे बियाह करे बिना? काहे से जिला में टॉप नहीं से लखाते हैं ना इनाते। अरे बाप रे, डंडा उंडा लाई ले तूने काखे। मारा, मारा करे रे। मारा बहन ने तोहर मुँह से फुट फट जा, समझे रहा। ना भागी जाए ऐसे। एक नंबर के। भाग, भाग, भाग। अरे। तै का करे आए सारी? हम्मे धोखा दे के अपने तै आए के सेटिंग में आवे का? ई तोहार बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड, गर्लफ्रेंड है का कि धोखा दे तो क्या? नहीं भौजी, जानते हैं, ई तोहरे बहिनी जब से आए तोहार बहिन ना, तब से कि हमें छोड़ के कल्ले भागत है। अच्छा, और तू कहाँ आया है? वो हम ओकरे पछवा पछवा चला आई थे, कम से कम जानते हैं। अच्छा, बहिन देख। का जानी? ना उ लात खाई आवत है लागत बहिन संगे देखे संगे आया। ए मौसी, एक मौसी हमहू कह सकी थे ना। मौसी हाँ, तो है, मौसी है तो मौसी ए, का बना? मौसी है, बगैर एक नंबर माल है। चुप। फिर लाती के सुनो। भौजी, भौजी, हम जात हई, बाय बाय। का भगावा, दो तीन लात। मारे, आवा, आवा। दो तीन लात ले जाई। जितना ये गाँव के कुल नदी गाड़ो, कुल मालई माल, मालई माल। अगर घरे के हुआ जात ना, ओके एकदम राह दुश्वार कर दे। अरे बाप रे, एक बार से अच्छा था। चल, अच्छा, हमरे दिखाई दे। चला। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दिल। अबे साले। बुढ़ाई गया, लेकिन तहार लतखोरई छूटे ना, छूटे ना, बुढ़ाई गया। अरे, का करे पतोहिया हम? उ देखात का करा है? जहाँ देखबा तहाँ जैसे एकदम हमेशा चूते रहा था। नहीं, नहीं, हमार हमेशा ना चुअत, जब चुआई तो तब चुअत है। हाँ, उ देखाता, उ देखाता चुअत कि ना चुअत। अच्छा, ई बताओ, एन्हे बिना का कही जाता, बिस्तरा उस्तरा बढ़िया से लगाई उगाई कि नहीं? हाँ, तो ई और हमार बहिनी दोनों मिला एक्के लगे सुती हैं। जैसे हम ई कहत रहे, कहो चौधराइन, ई बतावा, तोहई बिस्तरा अगर हम अपने लगे लगाई जाई तो कौनो दिक्कत है? माई के चोदो, मामो तेरा बहिन के चोदो, महावीर बावला तेरा भैया के चोदो बावला। का करे अपने लगे लगा देबा? आय का हमरा घर में जगह नाइन का? आय? हट! एक तो कुल्ही हाथ मुँह के जैसे तो बकरी से भी ज्यादा गंधवा रहा बा। और वही बताओ थे बिस्तरा लगाए दे। एकरी नहीं, ए देख एक चीज बताई जाई ना, उनके आई है अगर ना इज्जत पानी हम करब, तो यही सोचिए ना कि हम गए रहे अपने, का कही जात है, समधी के यहाँ हमारी इज्जत है, कौनो ना करे। तू रहा इज्जत करे के, हम है ना, हम कर लेब इज्जत। और जैसे नहीं। मारा इनका, हमारे लगे भगाई दी। अच्छा, ई बतावा, का खात हो? लतखोरा ही है एकदम। पगला ही। जात है, हम जात है, जात है। खात का ना, तोके बताओ जरूरी है, आय? ई कुल जितना गौवा के घरवा कुल वैसे ही एक नंबर के। जैसे बड़ी में घरे पहुंचा दे तू, ठीक रहा। अब आई हो रहबो कि का कोनो छेना। अरे, ऐसे तोरे घरे के लतखोर हन कुल। वैसे का, चला।